अरे ना फारो, ना फारो। हे प्रधान जी, उठो, चलो, हम होटल बुक कराए हैं। कहाँ, कहाँ? ए भगवान, का हुवत है दोनों जने? अरे सुनबो तो, सुनो। कुछ नहीं हुआ था, चलो हमरे साथे होटल बुक अरे कराए। ए लालटियान। का हो बाबूलाल? प्रधानिन हमार रही, हमार हई। अरे छोड़ो यार, मुँह देखो, प्रधानिन लालटियान के हुआ है। अरे यार, तू चल हम दोनों प्रधानी जने। का बताई हाल, अब मंगनी एक्को जने लइ जइहैं तब बताई। चैन उतार दे, हुआँ बजाए देहें। बाबूलाल। जय राम बाबू। जय राम। अरे आओ हो मर्दे, बैठो। पता नहीं काव तुहूँ लाग लपटियान रहत हो। का करी, मंगनी है, रेड़ा दइ देहन बाबू। हाँ। लइके गए सारे चैन उतार दिहिन, ओकरे बाद में या गद्दे उद्दे सब यार वार बहा दिहिन। अरे भैया, अब काव बताई यार, अरे यस चलावत है मंगनोई है भैया कि काव बताई, आपन तो सारे समझते ही नहीं है बिल्कुल हो। का समझे बाबू, वह तोहरे टोलवा का उनके ढोंढ़े के नतिया लइ गए। ओहो, का तू का करे दे जो जाना तो सार बचपनी हरामी है वो। अब का करी, गाँव गढ़ी में यहाँ है बाबू, दइ दिए क परत है। एक बात बताओ। हाँ। का बात है भैया, रिसियान उसियान होइ सही? काहे भैया? मने ऐसा मुहारे पे ना आए होते घूमे ना आए तो 24 घंटे में एक चक्कर तो होते रहे हो। जात रहन बाबू, लेकिन अब तू का बताई, तोहरे टोला में है वह उजर की जौन कुकुरिया है। अरे ओकर तो बात ना करो भैया, 10 जन का नोचिस होई। अरे एक दिन हमहू नदबा प चढ़ गया ना बाबू उनके खरिहाने के। चलो ठीक है, बच लाग्यो ये कहो भैया। तो ई बताओ। हाँ। माहौल तो ऐसा बहुत गरमान है। का भवा, कवन चीज? ओहो, का बाबूलाल जान जान के भाटा भूजत हो तू, प्रधानी नहीं आवत है? हाँ, हाँ, प्रधानी वाला बात जब कहो भाई तब याद आवा, केका वोट देबो हो? वह है, हम तुहसे पूछे आयन है तब कहा तो केका वोट देबो। मने ई बताओ, पूरे गांव का जहाँ सहमति होत है वहीं तो दीन जात है वोट। वो बात सही है बाबू, लेकिन गांव गढ़ी वाले ऐसे नलियम बहा देत है सारे। अरे दुनिया की जिम्मेदारी नाई लीन गा है, लेकिन भाई देखो आज लोग जहाँ हम वोट दिहन, जहाँ तू दिहो, जहाँ तू दिहो, वहीं हम वोट दिहन। तब कहाँ देबो? हम तो सोचित है अब की देखो घोरे बाबू का जितावे के। ठीक है बाबू, जिताओ, कौन दिक्कत? ई का बाबू? अरे दियो, अब समय आई तब देखा जाए, हम देखब केका दिए के भाई। अरे साफ साफ बताओ बाबूलाल, कहूँ पासा पलटा तो नाई है? पासा क बात का बताई यार, घुरवा कहाँ जितवाए दे तो साला इज्जत है तनको नाई करत है। अरे हमसे एक दिन कहत रहा कि बाबू अब की अगर तू चुनाव जिताए दिहो हम्मे, हाँ। तो जान जा पूरे गांव भरे का हम चमकाए दियब। हाँ, तो चमकाए दी ना। वो आड़े आड़े पे ऐसे पीठ पीछे कहा था कि जितना बूढ़ गांव में यहाँ हमरे यहाँ है, हाँ। सबका एकदम उज्जर कर दिया। बात समझो? ई हरामी है सार। बात समझो, उज्जर कर का कहो? अरे अब समझन, समझन, मतलब दफनाए दिया और का? हाँ, कफन ओढ़ाई, कफन। वह, अरे बाबू का इतना हम यार बेवकूफ देखाई थे। अब हमरन के घरे मान लियो, वो के पैसा वही ना आटत है जैसे। बात तो खैर सही है, तब और गांव में यहाँ के यार देखो, खदेरुआ के जिताए दीन जाए, तो अरे। मेहरारू जान जाओ कि भैया ओकर मलिकाना चली। हम तो कहित है ना कि मलिकाना चाहे जवन चले यार, अब वह वाला बात कहा। नहीं, बताओ, बताओ, दिल खोल के बताओ, कोनो छुपावा हमरे तोहरे में कुछ? अरे, कुल लंग से आपन फायदा। कुल लंग से? तब? समझन नाई बतिया हो। अरे यार, एक तो ठीक ठाक मेहरारू। ओहो, बस, बस, समझ गन, समझ गन, तू बिछलाई गयो, तू बिछलाई गयो, तुहें गाँव के विकास ना देखाई, हम जानी गन। अरे यार, गाँव को ऐसे कवन विकास, नलिया एको सही सही है ना है, और कोई बनवाए ना पाई है। ठीक है, जब ऐसे रहा जाई, लाग लपटियान रहा जाई, हरदम प्रधानीन, प्रधानीन, ऐसे जब करा जाई ना, अरे का पूछे के, गज जे मेहरारू हुए यार। बात तो सही कहो बाबूलाल, लेकिन हे, हाँ। एक बात जाने रहो। का? अगर अइहें प्रधानिन, हाँ। मतलब अबही के प्रधानिन, लेकिन अगर आवत ही हुए, हाँ। उनके मेहरारू, खदेरू के, हाँ। तो हमरे लग तक भेज दिहो। ये का करे बाबू? अरे बाबू, हमहू दो ठो बातचीत कैली कम से कम कि का करबो जीते के बाद में, का ना करबो, भाई कवन कवन तू गाँव में यहाँ विकास करबो, का का तू करवैबो। बड़े बौड़हा आदमी हो भाई। अरे ओकरे जीत जाए के बाद में जान लो सत्ता अपने हाथे में है। यहो बात है। तब और का? खदेरुआ तो ठहरा बौरहा। बौरहा ना, उन्हें सार का और बौरहा बनाए दे, वैसे प्रधनिया से करवाए दिया। चलो बाबू, जिस तोहार तब इच्छा, भाई, अब जहाँ तू अगुआबो, वहीं हमहू चलब। हाँ, देखो भाई, अब बड़ा चढ़ा हो, बाकी जस तोहार इच्छा। नाही हो, ओकर बात अलग छोड़ो, बड़ा छड़ा के भाई, लेकिन देखो, जहाँ राय है दोनों जन के, वहीं वोट जाई, बात खत्म है। अब बाबू, हमार तो दिल दिमाग जानित है, जानित है, तो भैया, हमार का फायदा हुई? तोहार का फायदा हुई, सब समय के हिसाब से देख लिया जाई, का करे के। एक बाजी दिखाओ तब बताई। ठीक है, कौनो दिक्कत ना है, तो ना होए, चला जाए, उन्हें खिया घूमि आवा जाए। तब देर कौने चीज का? चलो, उठाओ। जूता पहिन ली बाबू। पहिन लो, पहिन लो। हाँ, वही एरिया है। हाँ, देखो बाबू, कुछ अबड़ी तबड़ी काम ना किहो हुआँ। अरे, कुछ नाहीं हो बाबूलाल, तू विश्वास करो हो। विश्वास तो है ही है, लेकिन ये सब माने में सबके थोड़ा फिसल जात है ना, ये लिए हम बहुत थाम थूम के सब काम करित। देखो बाबूलाल, इतना जल्दी तो बिछड़ाइत ना, लेकिन अगर भाई सामने वाला वैसे होई तो मन तो होबे करे भाई। भाई, अब कहे के मतलब ये है कि दोस्ती में कुछ ना वो हुए। चलो ठीक है हो, कुछ ना होई हो हमरे तोहरे। चलो, चलो। ए, का हुए? 4-5 लाख रुपया खर्चा होइगे चुनाव के चक्कर में यहाँ। तो कौन दिक्कत है? दिक्कत बहुत है, कुछ पैसा गउवाँ में यहाँ देक परी। हाँ, तो उ तो देहे के परी। एक काम करना, अपने भैया से ना कुछ रुपया मांग ले तो। काहे, तोहरे लगे कुछ बचा नहीं? अब नाई बचा है, 40-50 हजार है ज्यादा से ज्यादा। हाँ। हाँ। अच्छा ठीक है, बात करब हम, ठीक है? हाँ, हाँ, बात कर लियो। हाँ, ठीक है, ठीक। जय राम काका, जय राम। जय राम। का हाल है? ठीक है, ठीक काका। नमस्ते काका। नमस्ते। उठ परो, उठ परो। काका के सामने बैठी हो, बैठो काका, बैठो। बैठो बाबू। अरे इधर या खड़ी हो। बैठो, तू ही बैठो पहले। अरे बड़ा चढ़ा हो, बैठो। अरे बैठो काका, लियो, बैठो। भाई सेवा सत्कार ना करब तो। अरे दादा हो। चाय वाय मंगवाई? नाही, चाय वाय ना मंगवाओ। वो तो अब्बे हमें बाबूलाल बतावे लगे कि प्रधानी खड़ा हो। अरे काका, खड़ा तो है हन प्रधनिया, लेकिन अब जान लियो कि वोटवा दिहो काका, आए। देखो भाई, हाथ गोड़ न जोड़ो, बाबूलाल कहिन पूरी बात हमरे समझ में आई गए। एक बात बताओ कि गांव में तोहार फिजा कैसा है? बहुत बढ़िया चलत है। ना, यह तो जान जाओ कि मार खाई गयो। अरे, जौने होटले बैठो, सब हमरे गुण गावत है, तब कैसे कही? पूछो, पूछो बाबूलाल से। अरे भैया, जब तू खाई जे तोहार, जे गाई के कहे? हाँ, हाँ। बात समझो? हाँ। तो तोहरे मुंह पर तोहार वाली, अब ओके खात है, तब ओके वाली गावत है। अब काका उतना जानकारी ना है, तोहरे सब थोड़े बूढ़ पुरनिया आदमी हो ना, तो वोटवा चलो मंगवाओ हमरे साथे भाई। मंगवावे काम ना है। हाँ। जहाँ बाबूलाल और लालटेन खड़ा होई गए, हाँ। वहाँ जान ले ऐसे एक तरफा वोट। तब वही चाही, वही चाही। बच्चा, घूरे जान जो गए अब। घूरे हमरे आगे टिकिन न पइहैं। नहीं, नहीं, गलत कहत हो। देखो, दुई चक्कर हार भले गवा, लेकिन ज्यादा तजुर्बा ओका है। हमार बात मानो, गांव टेंशन छोड़ दो। लेकिन एक चीज और है कि गांव चिल्लाओ ना कि हम जीती थे, हम जीती थे। आए लालटेन भैया? नहीं, नहीं, सही, सही, जौन कहत है बाबूलाल, सुन लियो। हाँ, हाँ, सुनी थे काका। खाली बहिरे बहिरे ऐसे मेड़राओ और यका छांट-बीन के रखो कि कवन घूरे का आदमी है, कवन तोहार आदमी है। अच्छा, अच्छा। जवन सार तोहार रुपया खाई, उ तूका वोट बिल्कुल ना दी। आए बाबू? बिल्कुल ना दी, बिल्कुल ना दी। और जवन तुहसे एक ठो चाय ना पिए रहे, उ पक्का वोट है कि तोहारे है। और प्रधानिन, एक बात हम बताई दी। हाँ काका, बताओ। जान जाओ, हम कहि दिहन प्रधानिन तो तू बन गई। सही में? हाँ, ई बताओ, के लड़त है, तू लड़त है, ये लड़त है? ना, ये नहीं लड़त है। चलो ठीक है, लेकिन साथे साथे घूमो हमरे सबके। और देखो पूरा केस वोट दबावा जात है। अरे तोहरे साथे वहाँ का करे घूमिए, जब हम लड़ी थे तब प्रचरवा करे हम ही चलब ना। ओहो, नाहीं जनते हो भैया, गांव में ऐसा ही देखत हो, सब नवधुआ वोटर है। हाँ तो? और अकेले घूमबो तो बात नाहीं मनी है। और देखो जब ये कहि दे हैं सबसे कि भैया जान जाओ आधी रात पछलहरा हम खड़ी हन, तो जेखा न दिए खोई वोट ना, वनहू देहैं वोट। नाय काका, नाय ठीक परत है यार, अब घर का बहिन बिटिया जाए वोट मांगे। अब नाय समझ पावत हमार बात, हम वोट मांगे कही थे। हाँ। खाली हम ई बताइब कि हाँ, ये फलाने के मेहरारू हुए। अच्छा। और ओकरे बाद इलेक्शन लड़त ही, जितना लौंडा रही हैं, सारे परदेस से भाग के आवत हैं, उन्हें दुनियादारी से का मतलब? वह देखे कि हाँ, परधनिया तो ठीक ठाक ही बाबू। तजुर्बा, तजुर्बा। ठीक है? भैया। अब वह देख के कि परधनिया ठीक ठाक ही, वोट दीन खट दे, जीत गए, उन्हें सार का उनके बाप महतारी रुका ही ना। सही कहा थिन काका, ठीक है, जीत जा। ना दिया था। अरे ठीक है काका, तब कौनो बात ना है। देखो आजकल बाबू मेहरारून के बात ज्यादा मानत हैं लड़के। लिहा चला, कौन दिक्कत? हाँ, तो बाबूलाल? तू बहरे बहरे देखो, हमरे गांव के आरी बगली सब पूरा ऐसे वोटे वोट छाप दिया। नहीं सथवा, हमहू चलब ऐसा। अरे बौरहा ना भयो, एक बात बताओ, हमरे दू जन के ऊपर विश्वास नाहीं है तुहैं? ओहो, विश्वास काहे के नाहीं है? तब बहरे अरे, रहाई दो, कौन दिक्कत है काका? हुआँ कौन दिक्कत है? चली जा, मांग लाई वोटवा। ये बात देखो, समझदार ही प्रधानिन भाई, ये जान जाओ प्रधानिन बनाए के लायक ही, तोहरे अभी तजुर्बा नाहीं है। अरे काका, लड़ी थे तब बगैर तजुर्बे के। अबहीं नाहीं जानते हो, हम बताई दी, बाबूलाल, चुप रहो, सुनो। चुप रहो एक मिनट, हम्मे कहै दो यार। हमार तोहार ना, ओ चली, चलो बाबू हमरे, चल। और का करबो? कहन रहा बेइज्जत, देखो भयो, एक्को बात मानिन, तू कहत रहो जान जाओ कि हमार बात जरूर मनिहैं। अरे माने वाली कौन बात है, कही तो काका जइहैं वोटवा मांगे। जइहैं? हाँ। अरे यार, तब बाबूलाल, तब ठीक है, चलो और का दिक्कत ना लियो, ठीक है? हाँ। प्रधानी तोहरे नाम है। ठीक, ठीक काका, हाँ। ठीक। भाई, तन मन। अरे जवन लागी जवन। धनो बताई दियो काका। ना, पैसा एक पैसा ना लेब हमरे दुइ जने बाबू। अरे तोहरा सब जैसे घटी कंघी लगाई देबो, ई चीजिया कही था। हाँ, नाहीं हाँ, बच्चा, बिल्कुल। नाहीं, हम तो ना लगाई पाए, तन मन लगाए सकित है, धन हमरे ना है तो कहाँ लगाई दिया? अरे लालटेन बाबू, का धन के मतलब का? Vote, vote. अच्छा, अच्छा, तब ठीक है, कौनो बात नहीं, लेकिन भाई शर्त यह है, साथे साथे घूमे परी, वोट के जिम्मेदारी हमार। हाँ बाबू, चलो, चलो, चलो। अच्छा, जय राम काका। जय राम। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। चल, कभी कहो, अकेले चला जाए? अरे चला, वो थोड़े खाना पीना बनाए खाए ले, हमहू खवाई दे, तब जइहैं, काहे परेशान हो झूठे? अब ज्यादा बात ना करो बाबूलाल, मारे हमार पूरा मूड खराब करके धइ दिहो तू। अरे का मूड हम खराब कर दिहन यार? कवन चीज? का खराब कर दिहन? तू दोस्ती में जान जाओ पूरा यार पाथर बन के खड़ा होइ गयो हमरे। देखो लालटेन भैया, बड़ा हो एकर मतलब ई नाहीं चाहे जौन कहि देबो बाबू। मतलब एक बात बताओ। हाँ। लइके गयो मानित है। हाँ। हाँ? हाँ। और जब प्रधनिया पसीज गए साथे चले कहिया, तब तो काहे रोक दिहो? तू का कहत रहो कि हमरे साथे चलो? हम ई नाई कहन रहा हो। हाँ। हम कहन ना, हमरे दोनों जन के साथे चलो, वोट मंगवावा जात है। हाँ, तो वही बात कहते तो चलाऊं रहा बाबू, तू ऐसे कहत रहो हमरे साथे साथे, हमरे साथे साथे। तोहार इज्जत किहन तो हमें कहत रहो, चलो, चलो, अब ऐसी नाई बोलन। बाबू, तुका कैसे ना कही कि आखिर चलो यार, हम देखी थे तोहार आदत बढ़ा जात है, हम वहाँ बैठा हम, तू छट दे उठ के ऐसे प्रधानी, प्रधानी। अच्छा, एक बात बताओ। का? हुए कुछ भाई ना। हाँ। याद आइगा पुरान दिन पर। पुरान दिन याद आइगा, लेकिन हमें लागत है लालटेन भाई, हमार तोहार ऐसे जमी ना दोस्त, खाली प्रधानिन के चक्कर में विवाद हो जाई। ई काहे हो? अब बताओ, वहीं हम लगाइत है, वहीं तुहूँ लगावत हो। देखो, वैसन है ना तोहार बपंसी हुए, ना हमार बपंसी हुए। हाँ। हैं? हाँ। अब अगर एक थरिया में बैठ खा लीन जाए तो कुछ हो जाई? कौनो दिक्कत ना है बाबू, लेकिन खाली धोखा ना करो। तो वही तो कहित है बाबू, आखिर में बताओ, मिल बांट खाई लीन जाए, का हो जाई? साला एक मिला और अड़ंगा परत है। ओकरे ऐसी तैसी, दू जने काफी हन। उनके सार का हम कुकरे बराबर इज्जत करवा के छोड़ब। लेकिन अब तुम्हें बताई दी बाबूलाल, हाँ। तकलीफ तो बहुत है दोस्त, जान जा दिल टूट गया हमार, लेकिन अब दोस्ती है बहुत पुरान। इतना आसानी से टूटी ना बाबू, लेकिन ठीक है, एक बात बताए दीत है कि हमसे बिना बताए प्रधानियन के लगे जाए ना भैया। देखो बाबूलाल, एक बात ऐसन है यार, हाँ। अब आवे कहत रही, तू ही रोक दिहो। बाबू देखो, हमरे कहे के मतलब ये है, तुरंत ऐसे लेके चल दिया जात तो खदेरुआ घरे रहा, होइ जात दिक्कत। हाँ हो, ये तो हम समझेबे नहीं किहन। हाँ, अब कुल मिलाए के अकेल न जाए बाबू, जब जाए हम चलबे तब्बे जाए। कौनो बात नहीं है हो। चलो। प्रधानी के बाद में ना यही लागे हम बवाल कइ लेब यार। ठीक है, तू अरे बाबूलाल काका, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बहुत हरामी लड़का है गाँव का। अरे काका कह देते तो कुछ हो जात, संस्कार ना सिखाइन तोहर बाप। तो काका ही तो कहे ना, काका नमस्ते। काका नमस्ते। बाबूलाल काका कोनो जरूरी है कहे? अरे वो सब छोड़ो। हाँ, बताओ। एक चीज नहीं जान पायो? नहीं जान पाए, बताओ। प्रधानी वाला जौन सिटिया रहा, वो अब महिला होई गए। सही। अरे काका, भैया मजा आई गए हो। ई का गील गोबर होई गए दोनों जने? अब तू ना जनबो, जान जाओ, प्रधानी हमरन के हाथ है। प्रधानी हमरन के हाथ है। तोहरे दू जना माँ की तो नहीं लड़ा तो क्यों? अरे प्रधानी हमरन के हाथ है बाबू, घूरे के मेहरारू है ना। अच्छा। अब घूरे गए बारह भाव में। नाहीं, नाहीं, सही कहत हो। अब प्रधानी भैया जी, उन्हें लड़ाई दो, बताए दो प्रधान के। तो का? ज्यादा बकवास न कर, भग सर, भग। चलो यार, अड्डा चलो, अड्डा। अड्डा चलो, उठा लो चप्पल, वैसे उठा लो यार। नहीं, पहन लिए दो, नहीं कहूँ कांटा टा गड़ जाए बाबू। अरे हम ऐसे चलो, चाहे गड़ जाए, चाहे जौन हो, तो भैया हमार दाव लौट जावा। चलो, आओ, आओ, आओ। लिखियो? हाँ, लिखेन। अरे, अपने भाई खिया वाला तो लिखो रुपयवा। लिखेन, लिखेन, भाई खिया के 3 लाख। अच्छा। और मौजा में यहाँ जौन खर्चा भा? कितना होई गया रहा? अब पच्चू डिहवा पे यहाँ 2 लाख लाग है। खाली दिए में ना? और का? और? और कुछ जने दारू मुर्गा खाइन ही। तो हाँ। फिर? 50,000 चला गए वही में, यहाँ 1 लाख रहा। यानी कि 5-6 लाख, 7 लाख रुपया खर्च होइ गए। बहुत खर्च होइ गए। चलो ठीक है, कौनो दिक्कत नहीं, जीत तो गए कम से कम। निकल ही आई हो परेशान। काका जयराम। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। ले बैठो काका। अरे तू बैठो, बैठो। ई साँड़ निहायत बैठा है, एका ना उठे के चाही? मने तनिको इज्जत ना रहि गए हो लालटेन के तोरे निगाह में। मने इज्जत काहे के ना है, प्रधानी जीत गए न, इज्जत तो हइये है भाई। प्रधानी जीत गयो? तब का? ससुर नहीं के कौने एंगल से तू प्रधानी जीत गयो? मने सीट महिला रहा, जीती प्रधानी। देख लियो, तोहरे सामने तोहरे आदमी मारत है, तू का तनको ना आई है? ए काका, ऐसन ना करो। देखो, ऐसन है, गांव के बूढ़ बुजुर्ग होई, उठ, खड़ा हो, मने बैठे ना देबे। बाबा का आशीर्वाद हुए, कोनो दिक्कत ना है। मने गांव गांव हम घूमे, घरे घरे वोट हम मंगवायन, और बताओ आज इनसे तू रंग देखावे लाग गया। या यार बैठो दूर है। अच्छा हटो। या यार बैठो यार काका। अबे चप्पल वैसे मारा तोरे मेहररुआ के सामने, बस कुल इज्जतिया बन जाई तोहार हो। तो प्रधानी? हाँ काका। काका? तब का? देखो, इलेक्शन के पहिले तो काका सुनत सुनत पेट भरि गए। हाँ। अब तू लालटेन कह सकत हो। अरे नाई काका, तू बूढ़ बुजुर्ग है और काका कहीं। तोहार गोड़ पकड़ ली, काका ना कहो, काका बिल्कुल अब ना कहो, हम सुन ना पाए ना, हम जहर खा लेबे का बताई दी। थोड़ा ऐसे दूर कर लियो कुर्सिया। जब दुई जने बतवात होए तो बीचे में यहाँ लात ना खोसा करो। चलो भागो जाओ, पानी वानी लेके आओ। तू दूर कर लियो थोड़े प्रधानी में करिया। कौनो दिक्कत ना है, खड़ा रहो। तो एक बात बताओ। हाँ बताओ काका। देखो, इतना मेहनत किहन। हाँ। हमें कुछ इनाम उनाम मिली कि ना मिली? अरे काहे नहीं काका, जौन बताओ जौन दिया। तो जाओ कह दो प्रधानी पानी ले आवे। जाओ ले आओ। अब हम जाई पानी लावे? नहीं तो प्रधानी जइहैं पानी लावे। अरे जाओ ले आओ, पियाई दियो काका के, इन्हीं की वजह से हमरे लोग जीतेन हैं। दूर ही रहो लेकिन। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। देखो, बहुत सकिहा है काका, का बताई। अरे हमरे पाले नाहीं परे है, नहीं तो दुइये लाठी में बेड़ कइ देबे, लेकिन जान जाओ बहुत इज्जत जोगाइत है। अरे चलो, कमवा बताओ काका, का करे आए देखो, हो? अबही तो कहो जौन मांगो जौन दे दी। हाँ, हैं? हाँ। नंबर दे दियो, अपन काम लागत है। नंबर दे दी? मने अब प्रधानी नहीं हो, अब गांव में कहूँ लगे नंबर ना रही तो कैसे काम चली? तो उनके नंबर दे दीत है। ओकर सारे नंबर का करब हम? प्रधानी तू ही हो कि ऊ है? अरे हम ही है, लेकिन कोनो काम लागी तो बात करवाई दी है। नहीं, नहीं, ई काम भाई गलत काम है, ई गलत काम ना, यह जानी तो बिल्कुल हम मेहनत ना करी थी इतना तोरे पीछे। हमार तहार मिजाज गलत लागत है काका, हम का बताई। फिर काका, हम बैठब, 1 मिनट ना बैठब, यस बेइज्जती हमार। अरे काका रिसियाओ ना, ना रिसियाओ, बैठो। अब्बे मुड़वा ही पटक पटक मर जाब अगर अबकी काका कहू तो बताई दीत है। ओहो, तब का कही? लालटेन, लालटेन कहो, अब तू लालटेन कहो खाली बस। शोभा दियत है? हाँ, शोभा कुल दियत है, सब कुछ शोभा दियत है। ठीक है, चलो लालटेने कहा। हाँ, अब बैठो, नंबर लिख दियो। एक बात कही प्रधानी? हाँ, कहो। अब तो बहुत नीक लागे लागी है। काहे, पहले नाहीं नीक रहन काका? नहीं, प्रधानिये पदा पाई गई तो और नीक लागे लागी। अरे ठीक है, वो आप लोग का आशीर्वाद है। हाँ। लियो नंबर लियो, और काम लागी कौनो तब फोन करे, फालतू में फोन ना करे। अच्छा, काका। रात बिरात कह सकित है? खत्म। अरे जैसे काम लागे तब मान के चलो तर तबीयत खराब हो जाए तब अइबो हमरे खिया कि नहीं? हाँ आई भाई, लियो, और थोड़े दूर रहो। आहा, चलो ठीक है। और बाबूलाल का ना बताओ कि हम आए रहन भाई। काहे, कौनो बात है? झगड़ा कर लिए था, नाहीं जानत है सर, अबही नादान है ना। अच्छा चलो ठीक है, नाहीं बताई। अब देखो, चाय पानी बनवाए रहो, जइहा आई, प्रधानी जीत गई है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक। ई बुढ़वा के कुछ मिजाज सही नाहीं लागत है हम्मे। प्रधानी, ओ प्रधानी। का काका? अरे का झांकत हो? प्रधानी कहाँ है हो? मैं नाहीं, कहीं काम से ब्लाके गई। ब्लाके गई हैं? हाँ, कमवा बताओ। तोसे कौन काम बताई यार, का कह सकत? अरे हमरे मेहररुआ तो प्रधनिया जीती है, हम बहुत कुछ कह सकित है। का कह सकत है यार, मेहरुआ प्रधनिया जीती, तू ना जीता हो ना। अरे तो हम सैनिया बनाई दिए थे ना। तोहार साइन कहाँ चली यार, तोहार? चलत है, चलत है काका, वो एकदम वही मेर बनाई दी थे। तू हमें ज्ञान ना बताओ भैया, ठीक है? हमरे सामने एक लड़का, हमें ज्ञान ना बताओ। तू झूठ बोलत हो प्रधानी। नाही यार, तू कहाँ घर में घुसरा जात? घर तोहार बाप का हुए? तो तोरे बाप का हुए, एक ठो कुकुर जिया ना, तो लिहाई दे, बस काट ली। आओ, आओ, शेरू। चुप, चुप। काट ली, बस समझ में आ जाई, जवन हियाँ आके बकवास बतावत हो। प्रधानी जिताए दिया ना तो ऐसे करबो? अरे जाओ, ज्यादा दिमाग ना खराब करो। ए काका। का? तोरे निहाय लालटेन आए के हमें बताओ रे कि तू कोनो काम लायक ना आए। लालटेन आए रहा? आओ। का बात करत? आवा रहा सार कचुआए रहा। हाँ, और तोरे मलकिन रही? मलकिन तो रहा पाए की। प्रधान से मिलके गए है? हाँ, हाँ, आवा रहा, 1 घंटा बैठा रहा। 1 घंटा? हाँ। लालटेन तोहार खैर ना है। ठीक है, तू अपन काम कर बाबू, हम प्रधानी से बाद में मिल लिया। ठीक है, ठीक। अरे लालटेन तोहार अब ना है खैर भैया। आई रे प्रधानी नंबर दे दिहु, अब तो जान जा हमार तीनों राज हमार है। वाह रे लालटेन, हमरे साथे धोखा। अरे तोसे हम पातर ना रहब लालटेन, ना कब्बो रहन ना रहबै। हाँ बताओ काका, कहीं का खरती बुलावे रहा? कहीं का खरती ना बुलाए ना बाप। यह ल्यो कापी, यह ल्यो कलम। हाँ तो का करी? ये महान लिखो लव लेटर। किया का खातिर? वैसे मतलब ना रखो, जितना बताई सब शायरी ऐसे झर्रे झर्रा पूरा लिख डारो। हाँ बताओ काका। हाँ, तू शायरी लिखो, ओकरे बाद में तोहरे जौन याद आवे जौनो लिख दियो वहाँ, ठीक है? हाँ तो पहले तो कुछ बतइबो। हाँ लिखो, नजरें ना होती नजराना ना होता। अरे सिलो काका, इतना तेज ना बोलो। हाँ लिखो, नजरें ना होती नजराना ना होता, जमाने में हसीनों का गुजारा ना होता। हमसे ये मत कहो कि हम दिल लगाना छोड़ दें, खुदा से कह दो हसीनों को बनाना छोड़ दें। एक काम करो, तू ही लिख लियो। का होइ गए? अरे इतना तेज बोलबो तो लिख मिली? हम कहीं तेज लिखत हो बाबू। अरे एक एक लाइन बोलो। नजरें ना होती। नजराना ना होता। हाँ। जमाने में हसीनों का गुजारा ना होता। हमसे ये मत कहो कि दिल लगाना छोड़ दें, जाके खुदा से कह दो हसीनों को बनाना छोड़ दें। वाह, वाह, हाँ। काका। और बताओ काका। और? हाँ। फिर ऐसे ही लिखो, नजरें ना होती नजारा ना होता। ठीक है, लिखे हो? हाँ। नजरें ना होती तो नजारा ना होता, जमाने में हम लोगों का गुजारा ना होता। हाँ। हमारी प्रधानी इतना फैशन ना करती। ऐसे लिखो, ये शायरी हो, शायरी हो, शायरी, शायरी। लिखो, लिखो, नीचे लिखो, बाबूलाल बुढ़ा आवारा ना होता। हो गए ना? नजरें ना होती तो नजराना ना होता, हम जैसों का गुजारा ना होता। अगर हमारी प्रधानी इतना फैशन ना करती तो बाबूलाल बुढ़ा आवारा ना होता। ठीक हो गए? नीचे लिखो, प्रधानी I love you. अरे बाप रे। चुपचाप खाली जितना पूछे हैं उतने लिखो, ठीक है? लिखो। हाँ। ये इतना शायरी बहुत है ना? हाँ, बहुत। केका देबो, बतायो ना। अरे, तू ना जान पाइबो ई सब, ठीक है? ई सब अभी छोट हो, लड़का हो, अभी पढ़ो आऊ। हाँ, हाँ। पता है, तू प्रधानिन के नौवा लिखायो है। बाबू, साफ साफ लिखा है ना सब? हाँ, काका। हाँ, हे लिख दे तोहार दीवाना यार। यही तो तोहार दीवाना लिख दियो, हाँ, ऊपर आ। हाँ, दिलावला छाप दे भैया, दिलावला छाप दे, कसम से बताई थे कि अब, हाँ, ले। हाँ, अब मजा आई। लालटेन तुझसे पातर ना आए हैं बाबूलाल। अब जा बच्चा ना। हाँ, हम जाई। चलन प्रधानिन से मिले। लालटेनो कहूँ हमें न ताड़त हो सारे, लुकाए लुकाए जा। मने ई काव लिखे हो काका? ठीक ना लिखा है? काव देखाई थे हम तुमका? ई रस्ता में मिला रहा, रस्ता में मिला रहा। और नमवा तोहार लिखा है। हमार नाम लिखा है? और का? कुछ गलत बात लिखाए हन का? दिमाग खराब है? अब हम पढ़ के का सुनाए नहीं सकित है, इतना बुरा शब्द लिखा है। लालटेनवा लिखिस होई, पक्का लालटेनवा लिखिस होई। कवन की लालटेनवा लिखिस हो, तू पहुँचो कैसे प्रधानिन के लगे हो? अरे यार, एक बात बता दी, दिमाग ना खराब करे। प्रधान के लगे आई काहे ना, प्रधानिन हमार हुआ। प्रधानिन तोहार हुआ? अरे ना फारो, ना फारो। हे प्रधानी, उठो, चलो, हम होटल बुक कराए हैं। कहाँ, कहाँ? ए भगवान, का हुआ था दोनों जने? अरे सुनबो तो, कुछ नहीं हुआ था, चलो हमरे साथे होटल बुक कराए। ए लालटियान। का हो बाबूलाल? प्रधानिन हमार रही, हमार हई। अरे छोड़ो यार, मुँह देखो, प्रधानिन लालटियन के हुआ है। अरे यार, तू चल प्रधानी। ए प्रधानी, हमरे साथे चलो, होटल बुक कराए। अरे भगवान, छोड़ दियो ना, हमें इस्तीफा दिए के पड़ी। हाँ, ओका सारे के इस्तीफा दे दियो, हम चाहतो ना हन कि ओकरे साथे तू रहो, लालटेन के साथे रहो। के का? खदेरवा। अरे भगवान। चलो प्रधान, चलो। अरे ओका इस्तीफा नहीं, तलाक कहा थी, तलाक। हाँ, चलो प्रधानी। अरे, तू तो केकरे साथे रहबो, तलाक दे देबो का तब? के का? खदेरुआ का? हमरे साथे, हमरे साथे। हमरे साथे। अरे भगवान, तोरे लोग के बतिया हम नहीं समझ पाई था। प्रधानिन हमार हुआ। प्रधानिन लालटेन का हुआ, मरते दम तक रही है। हाँ, तो हमरो मरते दम तक रही है। अरे हम तोहरे दुई जने खाली नहीं हुए, जनता खोई, जनता का है। अरे ओकरे सारे का है, हम खाली होटल खोले, अपन परिवार ना चलाए पावत है। ई बताओ, हमें छोड़ दी, नहीं छोड़ दी, खदेरू छोड़ दी, तू अब जनता पर रहबो? ए, जनता क गोली मार दी, अब हम जनता के साथे कैसे रही हैं ये? चलो तू हमरे साथे प्रधानी। अरे छोड़बो। ए प्रधानी, ई बताओ, तुहां नीक नहीं लागी? अरे भगवान, तोहरे दुई जने करत का, हम ही नहीं समझ पाए ना। कुछ ना, अपने जिंदगी व्यवस्था करी थे बस। जवन लिखा रहा हो महान, वहाँ करी। खत्म। हम तो मिट गए दादा, इतना छिनरा रहे हम नहीं जान पाए तोहरे लोग के। अब चला जाओ यहाँ से, नहीं तो बहुत होइ गए। अच्छा चलो, प्रधानी नहीं छिनरा है, ये बहुत हरामी है। तू कम है? ये बहुत हरामी है। अब तू कम है? यह लिखी सी। का? हाँ सार पढ़े हैं, हम लिखे हैं। हाँ तो हम पढ़े थोड़ी हैं यार, ये हमसे 5 साल का बड़ा है। प्रधानी तो एकरे बाटी में ना आओ, चलो हमरे साथे बताई। अरे हम कहूँ नहीं जाब, जा भाग भाग अपने अपने घरे। तू कहूँ ना जाए प्रधानी, तू हमार रहियो, हमार हियो, हमार रहियो। हाँ, सही है, चलो प्रधानी। अरे भगवान। अबे मार डारब लालटेन, निकलो। तो हमसे बदतमीजी करबो, हमसे? हाथ ना उठाओ, बता दी था लालटेन। एक काम करो प्रधानी, तू घर में जाओ, इनसे तो हम बाद में निपट लिया। और जाओ हमरे घरे दुआरे पे ना झगड़ा करो, जाओ बहरे झगड़ा करो। हाँ बिल्कुल प्रधानीन, प्रधानीन तू हमार रहियो, हमार हियो, हमार रहबो। चलो प्रधानीन घर में चलो। चल सर, चल घरे चल। हाँ तो तू हो चलो बाबूलाल, हम रहाई ना दिया तू का ऐसी। खत्म।